खेते में लागत बोवन न होए। पंचदीप बाबू कहे जिन भरा, जिन भरा, लेकिन मानेन नाय, खेत भर देन। बुढ़वा अपने मन के बा, कुल काम अनर्गल करे। ए माई। का बहिनी? तोहाँ कुछ याद वाद बा कि नाय? का याद करी, देखत हऊ, खेत भर दे, तोहार बाबू जवन है कहत रहे जिन भरा, मानेन नाय, भर देहन खेत। अब बोन होता ही नाय ओहमें। खेत ओत भराई, पहले सुना, हमार छठवाँ महीना चलत बा, अल्ट्रासाउंड करवाइबू कि नाय? कहो बहिनी, तू तो चली आऊ अपने घरे से, छठवाँ महीना चलत है, जानत है, तोहसे ज्यादा हमरे फिकिर बा, लेकिन तोहार भैया एको पैसे कौड़ी नाय भेजत हन, और तोहार बाबू पुरनिया मनई, एक पैसे कौड़ी बा नाय, दाना पानी बेच के बोआई जोताई करे कि चली तोहार सब दवाई दर्पण कराई, अल्ट्रासाउंड कराई, कहन अपने बूढ़ा से पैसा वैसा मांग ले तू। हम बूढ़ा उढ़ा से ना मांगा, हमार तू करावा, हम ना जानी। अरे गवैयहू से मांग ले। बतियावत ना हन। बतियावत नाई हन। तबे हर आवा, आगे आवत है। का बोला? तू धीरे से ना कौनो बहाना कई के चली जा ससुरे अपने। अब अल्ट्रासाउंड नाई बाटे। अब देरक बेर तोहार दिन नदिक्यान आवत बा, पैसा कौड़ी बा नाई, केस परे केस नाई, अब भगवान जाने। अब जानत हऊ हम निमहुन पाए, इतना लागे कहाँ मिले। और अब्बे निके निके पार कई दे भगवान, ठीक बा। और अब्बे कौनो जब जुग जमाना इतना खराब बा, अब्बे कुछ होई जाए तब चला नैहरवा रही, नैहरवा रही। हम जाब ओब ना नैहरे, ठंडी के समय बा, हमसे सब काम वाम करावत है, लेकिन यहाँ चूल्ही से लेके हाड़ी तक सब करवाए और ऐसा साल पे ही तोरे कुछ समझ में ना आवत हो। कैसे ना जाबे नैहरे? काहे ना जाबे? नहीं, हम ना जाबे। वैसे तो नाई कहतो कि ना जाबे, ना जाबे। जब जानत रहो हमारी नौबत बाटे, तो हम का करे नैहरे आई? बताए होतू तोहार वादा हम फेरवाए दे होइत, निमह ये होत तब आए होतू एक साल और लेट आई। महतारी होके ऐसे कहत हो, ठीक बा, चली जात है। महतारी होके ऐसे नाई कहत है, जुग जमाना जरत बा, पैसा कौड़ी बा नाई, और तोहार बूढ़ा उढ़ा ऐसन मनई है, निक होई जाए ठीक बा, खराब होई जाए तब जस धई देइहे। ऐसे अच्छा है सब धारप अपने घरे बिटिए परी रहबू, सही रहे। जानत हो, आजकल लड़के के मुँह में कचड़ा चला जात बा, आईसीयू में चला जात हन, झूरे रुपया लागत, कहाँ इतना पाइप तो लगाए, अब गवैया कमाता ही नहीं है। चला ठीक बा, ठीक बा, हम चली जाबे। हाँ, जात डेराओ, डेरा जिन, अपने घरे जाबू, का बेगाना किहे जाबू? हाँ, हाँ, ठीक बा। पोती पोता उनकर और से के। हे टुनटुन भैया, हे, हे बचवा, तनी सुनत? आवत है। हाँ, आवा, आवा, आवा भैया। का हो? हे भैया, तू सब लड़किया है, हरदम घूमत टहरत गाड़ी घोड़ा लेके। हाँ। इनके बाबू के हमरे जीव नाय निक बा, हमरे सुरेखवा के बुढ़िया के रची तबीयत खराब बा। अच्छा। तनी ले जाता भैया, हुई ससुरवा छोड़े आउता, हम गाड़ी में तेल भरवाए देबे। चला ठीक बा, खाली त ना रहे, लेकिन तोहार वाली बात है, पहुँचा दे। आए भैया, अक्सर हुआ मनई हैं, पुरनिया होई, कहाँ जाई हैं? बोलैबू, जाई लेके आई गाड़ी। हाँ, तुरंत लेके आओ, बुलावत है। ए सुरेखा! हाँ माई। आए तनी आओ जल्दी से, जैसे है आओ, सज बज जिन ज्यादा। का? हे भैया टुनटुन से कहत है, तो छोड़ दही तोरे की, जे अपने बुढ़िया के लगे देखी होगी। चला ठीक बा, चली जात है। हाँ। जाई लेके आई गाड़ी? हाँ, लेके आवा। ठीक। देखी कुछ डगरिया में बताई जिन का मतलब से जात है। कहे है कि तोहार ओकर भैया बूढ़ा बेराम है, तनी छोड़े आवा। अच्छा, ठीक बाटे। होक्का जिन फुलाए रहा, जात हऊ ससुरे। ससुरे जात है तो उहे तो बेगर मर्जी के तो भेजत हऊ, कहा थी ठंडी पड़त बा, उहाँ काम धंधा करे के पड़ी तो ना समझ में का करी, चली उन दूसरे के जरन हम लेके अपने कपारे भूजी क्या? दूसरे के बिटिया है ना? हाँ, दूसरे के बिटिया हऊ। जा अपने ससुरे रहा, कर कुशल से हम रह लेब, बनाई खाई लेब। चला ठीक बा, जात तो होई है। अपन कपड़वा उपड़वा रखे? या लिहे तो है। चला, चला जा कर कुशल से रहू, दुई बात बर्दाश्त करके रहू। बूढ़ा पिनिन पनन करें, बोलू बोलू जिन। नाही ना बोलब। सहूर से रहू। बैठे। भैया रची ने। चला ठीक बा, जात है। खुश रहा, खुश रहा, भगवान करें तोहरे फिर बेटवा होए। हे भैया, तनी धीरे धीरे न लियाई जाया, तनके कुछ दिक्कत बाटे। हम धीरे ना चलाई पाई, तेजे चलाई। नाही, तनी धीरे धीरे ले जा भैया, लड़किया बहुत तेज चलावत हन, हमें पता बा। चला ठीक है। चला जात ही, अपन ख्याल रखो। तू आपन ख्याल रखो, हमार चिंता जिन करा। तनी पकड़े रहा गिरू जिन। हाँ, पकड़े। टुनटुन, तनी भैया धीरे ले चला, कुछ दिक्कत बाटे। अब कहा, कैसे कही हो बोल। जना गए सुरेखवा, मार जीव छूटे। अब दुई रोटी सकून से नून मकुनी चाहे जैसे ही खाब, आराम से तो रहबे, नाही चिंता लाग रहा है, चिंता लाग रहा है। गए सुरेखवा। अब अपने घरे दुआरे रहिहैं, ससुरे गइन, भगवान चाहे जैसे उनकर निमरे पतरे पारे के रही, अपने घरे रही त हमें टेंशन तो न रहे, दुई रोटी बनाइब खाब, हमहू बुढ़ऊ। बस भैया, बस ये घर है। चलो जल्दी से उतरा, हमें जाए के बा। हाँ, हाँ, उतर गए। जात है। ठीक बा। अरे हे भैया, बैठा, पानी वानी पी ले, कहाँ जात है? अरे माता जी, हमें बहुत जल्दी बा। अच्छा, अच्छा। अरे दुलहिन आई गऊ जना। आए तो गए, एको काम हम ना करब। अच्छा बैठा दुलहिन, बैठा। काम ना करबू त बड़की दुलहिन के फोन लगावत हई न, कहे रहिन छोटकऊ आई जाए त हमें फोन लगाऊ, हम तुरंत आइब, उनकर जौन निकनेवर परे हम कुल संभारब। अरे दुलहिन। हाँ। तई बड़की दुलहिन फोन लगावा। रुका, लगावत है। लगावा त देखा। हम बतियाइब न ला, तू ही बतियाऊ। अच्छा, अच्छा, दा हम बतियाई लेत। हला, घंटी जात बा। हाँ। हेलो। हाँ अम्मा। अरे दुलहिन, छोटकी दुलहिन आई गई हैं बहिनी। कहे रहू ना कि जब आई जाए, करई ले आए ना आई बाटिन, हमें फोन करबू त हम आई जाब। आई जा बहिनी, आई जा, उनकर निक बेकार जौन बात संभार दा। ठीक बा अम्मा, तू छपटिया जिन, हम आवत है ने। अच्छा, अच्छा, अच्छा। आई जा बहिनी, अब एक्कौ दिन देर जिन लगावा। ठीक बा। ठीक है, ठीक है। रखा अम्मा, चली माई से पूछ ले, आवत है। ठीक है, आवत हईन। चला ठीक बा, तब आवत हईन। अरे बहिनी, अब तोहार निक नेवर कुल देखिहीं। ला, ला, जा, चल, पानी वानी पी ले घरा में। हमार त जीव ना निक बाटइ है, हम ना उठ पाइब, तू जा पानी वानी पी ले। चला ठीक बा। बैगो एगो रख दे। हम एतना पबे अबे छोटकी दुलहिन से अपने काम करवाइब। अब हमरे छोटकी दुलहिन के अइसन भगवान दिन केहे हैं, अब काम धंधा न करिहीं। अब हमरे बड़की दुलहिन आवत हईन, उन्हीं काम धंधा करिहीं। मार, मार, मार। मार, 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 मार। मार, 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 मार। मार, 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 मार। भैया हो। का? हमार सास फोन करनी है। हाँ। और हमके ले चलता ससुरे छोड़ देता हमरे। काहे? अरे भैया, हमार जौन छोटकी देवरनिया ना हुआ, हाँ, हाँ। ओकर भैया डिलीवरी हुआ, दिन निचका गल हुआ। हमरे सास के जनते हुआ, उनके कुछ कहे ना जात हुआ। और घरे में कोई ना बा हमरे सिवा, आ उहो अइसने तरफ पा बा। भैया, हम ना जाई त कुल के करी? नहीं, नहीं, सही कहत है। यही दिन पे न पहुँचबे त कौने दिन पे के काम अइबे? हाँ भैया, ले चलता हमें। अबहीं छोड़ी सबेरे? नहीं भैया, हमें अबहीं ले चला। कुल के करी धरी भैया, देखा घरे कोई ना हुआ, कुल हमार घर बिलाए जाई भैया। नहीं, नहीं, चला तुरंत छोड़ देत हई हो। हाँ, चला भैया। चला, तू तैयार हो, हम फटाक से आए। ठीक बा, हम तैयार होती, आवा। अरे रेखा, तैयार ना भऊ बहनी, जल्दी अउतू न। बस आवत ही भैया, चला। धीरे धीरे, धीरे धीरे उतरा। एके का लिया जात है? अरे भैया, जाए जाता पढ़ाई लिखाई हुआ, अपन छोट बच्चा पढ़ी लिखी। आवा। इना पढ़त लिखत रहे, तू वहीं ले जात हो पढ़ावे लिखावे। भैया, वहाँ दूध सूध मिलत रहला, अपन खाई पी। हाँ। कब तक तोरे कपारे पर छोड़ी? सीधा सीधा ई कह देना भैया, विश्वास ही ना बा। अरे नहीं भैया, ऐसे काहे कहत है? चला। रेखा उतरा। आवा, आवा उतारी। पा लगी अम्मा। अच्छा, अच्छा। अरे बिटिया, तू तो कहो हम सबेरे आइब ना दुलहिन। चल और बैठ रेखा। छोटका के विपत पड़ा, हम इतना, हमके सुबेर ना लौकतला, हमरे ई होतला कि हम कब चली, कब चली। हमार अम्मा अकेला कुल कैसे करी? हाँ। अच्छा, एक खटिया बैठ। का हो अम्मा, और पहले फोन ना करे के, जब आई जाए कौनो चीज ऊपर तब कहबू कि चलिए बताई। का कही, झटपट में आई है, तब तो फोन केहे है तोहरे सबके लगे। हमहू जात रहे कचहरी। अच्छा, अच्छा। जाई ना देहेस, कहा मैं चला पहुँचा तब जा। अच्छा, अच्छा, बहुत निक किहू बिटिया, आई गऊ। हाँ। अब कपड़ा उपड़ा लियाई हऊ कि ना? अरे अम्मा, हमें कपड़ा निक लागत है। हाँ। हम ओसही भागे हैं। हम कही नहीं, पहिले हम चलब घरे, कहाँ से कि हम ना जाइब घरे तो बहुत बवाल होई। कहाँ से कि छोटकू तो करे लायक है ही नहीं। हाँ, हाँ। तोहार स्थिति वैसे ही खराब हुआ। हम भैया से बहुत कहे, भैया आज हमके कैसो ले चला तू हमें। और एक चीज जानत हो कि ना? माई खाना मांगत रहिन, खाना ना देहेस। अच्छा। काहे हमार सास वहाँ छटपटात हइन, हमार छोटका आइन, खाना पीना तोहन सबके निक लागत है। अच्छा। देहेस लेहेस ना। खाना भी ना ले लिए ना, अपने लड़की खियाए, हमें तो लेके चला आए। कहाँ है छोटका अम्मा? बाटिन बहिनी घरा में। ठीक बा। बहुत निक किहू, मौके पे आई गयो। हाँ अम्मा, ठीक बा अम्मा, चलती हम तनी कुछ हाथ बटवाए लेही, नहीं तो दिक्कत होई। हमहू चलत है, मैं तनिका कचहरी में कुछ काम बा। अरे पानी वानी अरे चला, पानी वानी त हरदम पिए, वहाँ कचहरी से लौटत खोज के आई जा। अच्छा। भैया पानी वानी पीला तो। अरे पागल है का, तो पहुँच गए ना। घरे जैसे गुस्सा करवाए रहे, वैसे जिन करवाओ। अरे भैया, चला ठीक है भैया, तब फोन उन कइ दिया, पहुँच जइहा तब। हाँ, हम फोन कइ देब, चल, मजे में रहे तैं। हाँ, ठीक। कौनो दिक्कत होए बताए। ठीक बा। जा, अच्छा, पानी वानी पी ल तोहूँ घर। हाँ, ठीक बा अम्मा, हम जात ही। अपने माई से कहत रहे, "माई मत भेज हमें, मत भेज।" अब आइके हीं कपड़ा लत्ता कुल धोवावत करवावत है ना, अब उन्हें अच्छा लागत होई सरवा ठंडी में। अरे छोटको, ई का करत हू? हट, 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 हटा, हम धोवत ही, तू उठा। अरे कपड़ा धोवत रहे, रहा। अरे हम धो लेते, नहीं, तू जा आराम करा, तू ऐसने शरीर पे हऊ, तोहें एको काम धंधा ना करे के चाही। अच्छा, काहे से कि धो ले। हाँ, धो ला हाथ। दिन निचकात हुआ, तू काम करबू, कोनो दिक्कत हो जइतै। धो ले, तनी से बचा रहा। नहीं, तू जा, तू जा, हम धो लेती ना, तू जा। चलो ठीक। तू जा आराम करा, हम आउ धोवत ही, कुल करत ही। बतावा, इतना दिन निचकात है, अभी ना कुछ हो जाई तो फिर का होई? कहत रहे मत भेज, मत भेज, भेज दिहेस। अरे रे रे रे, छोटको, ई का करत हू तू? तोहे तो हम माना करल ही, तू बात हमार ना मान सकत हू का? इतना पानी लेके उतरत हू, बिन कपड़ा धोत रहे, तोहे माना कही कि तू कुछ जिन करा, हम उतना दूर से भागे। नलकवा बिगड़ी रहा दीदी, हम सोचे टोटिया के पनिया लेते चली बाहर, वहाँ काम रहा। ई पहिले बतावा, हम उतना अपने नैहरे से हम भागे आए, तोहरे बिदा भागे आए ना, कि छोटको इतना परेशान होइहैं, उनकर दिन निचका जाते। ई पहिले बता, अगर कुछ ऊंच नीच हो जाई, कोनो दिक्कत हो जाई, त के भोगी? हम और तू और हमार सास भोगिहैं, और के भोगी? नहीं, कुछ ना होई। हम सोचत रहे कि तनी से लेते चली, तोहरो हेल्प होई, अकेले तू करत हू ना अच्छा लागत। तू एको बात ना मानत हू। नहीं, नहीं मानब। हाँ, एको काम मत करल कर, ठीक है? हाँ, तू जा आराम करा, हम करत ही, ठीक है? अच्छा, ठीक बा। ठीक बा। चली तनी चार ठो रोटी बना ली, गरम गरम परेठा खाए के मन कहत बा। अरे, अरे, ई का कर तू छोटको? तोहके कुछो ना बुझात, इतना तोहे हम मने करत ही, इतना समझावत ही कि तू एको काम मत कर कर, तू लेके आए गलू 3 किलो आटा साने बिदा, जोर परी कि ना परी? हाँ, अब तू ऐसे ना मनबू, तोहे बान्हे के पड़ी। अरे दीदी, परेठा खाए के मन करत रहा, हम सोचे तू दुआरवा काम करत, हम बनाई ले। अरे हमसे कह दे होतू, हम बना देले रहित। तोहे कौन जरूरत रहल है? अच्छा, करे ठीक बाटे, तब बना दे, परेठा बना दे और चाय। हाँ, ठीक है, तू जा आराम कर। तू आज के बाद अगर एको काम कैलू तो जाला कि हमके बान्हे के पड़ जइतो है। नहीं, ठीक है? नहीं। इतना हम समझावत ही कि मत करा, मत करा, लेकिन तू मान ना सकत हो। बताओ, इतना आटा लेके चली आई। The next day. अरे माई हो। रह ना जात तनको। अरे माई हो। अरे, कैसन छोटकी चिल्लात ह? तनी जाई देखी त। ए छोटको, का भइल? का भइल छोटको? बहुत तेज दर्द होता। दर्द होता? ए अम्मा, अम्मा हो। दर्द होता, ज्यादा होता? हाँ। अब का करी? हे अम्मा, अरे आई तू तनी जल्दी से, छोटका दर्द में छटपटात है। अच्छा रुका, रुका, आवा अम्मा, जल्दी आवा हो। हे अम्मा, अम्मा हो। का दुल्हन का? अरे अम्मा, छोटको के बहुत तेज पेट पिरात हुआ। अच्छा रुका, रुका, पहले गाड़ी बोलाई। हम सझवे से ओकर दशा देखत रहे। हाँ? हम जानत रहे, हाँ, दिन पार न जाए। हाँ, लगावा तनी अम्मा जल्दी। हेलो, हाँ भैया, हाँ। अरे मंगरू, जल्दी लेके आओ, हमरे पतोही के बहुत तबीयत खराब बाटे, लेके चले के ब्लॉक पे। हाँ, हाँ, जल्दी आवा। आई गयन, आई गयन। कहाँ थे, आवत है? हाँ, हाँ। चल तू अम्मा, चल तू थोड़ा। चल। अरे हे बहिनी। हाँ अम्मा। जा झोला में ना, चदरा उदरा का धई ले, कुल मजे कपड़ा उपड़ा धई ले। जा, कपड़ा उपड़ा धई के ओके लियाई के आवा। चल तू अम्मा तो हूँ। अरे बहिनी, हम ना जाए पाए, हमार गोड़ पिरात। जा तू लियाई के आवा, हम यहीं से लियाई के चलत हई। ठीक बा। हाँ, लियाई के आवा। चला, चला, गाड़ी आ गई है। अरे मायो। गड़िया वाला भी लौकत ना, जा हो या गाड़ी आई है, चला। हेलो। हाँ अम्मा। हाँ बहिनी, और बतावा कैसे बाटिन दुल्हन? ठीक बाटी अम्मा, खुशखबरी बा, बेटवा भल ह। अरे हमरी माई, धन्यवाद बहिनी। हाँ। बहुत खुशी की बात हमरे होई गई। हाँ अम्मा। भगवान के, भगवान ऐसे ही दिन सबके लगावा मालिक। हाँ अम्मा, 1 घंटा में हम लिया के आवत हई। ठीक हौ दुल्हन, ठीक हौ। बाटइ भले न इनका? हाँ, हाँ, नीके नीके हो गया। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, ठीक बा, त हम अम्मा आवत ही, रखत ही फोन। हाँ, रखा बहिनी, रखा, लिया के आवा जल्दी से। देखा छोटको, पैर एकदम धीरे धीरे बढ़ावा, ज्यादा बढ़इया में ना दिक्कत हो जाई। मुँह फुकौना नदी गाड़ो के गड़िया वाले के कहे कि घरे तक छोड़ दा, आधा डहरी छोड़ के भाग गया। बतावा, यहाँ तक आवे के पैदल होत है, बोले घरे छोड़े होत त दुआरी पे उतार देहे होत। सही कहत है दीदी। अम्मा, हे अम्मा। यहीं बैठी है। नहीं, यहाँ मत बैठा, अंदर चला, अंदर चला। लड़िका के तोहरा सर्दी पकड़ लेई, शीत हो जाई, बाहरे ही खटिया बिछाए हैं बूढ़ा, बैठे बिदा। ठीक है, तू छोटको यहाँ सोवा, हम आवत ही ना अबहीं अंदर से। हाँ दीदी, एक ठो चदरा लेते हो तो लड़िका को ओढ़ावे। हाँ, ठीक बा, आवत ही हम। दा दुलहिन, पहिले हम तेल तोहरे मूड़े पर धरी, पैर में लगाई, नहीं तो सर्दी उर्दी हो जी। तू लेटा, तू लेटा, तू बैठा मत, तू लेटा। गोड़े मत लगा दीदी, मुड़वा धर दे खाली। हम धरत है, तू लेटा। नहीं, ठीक बा। चला तनी लेटा, हम तोहार पैरवा दबा देही, अथवा थोड़ा सा तेलवा लगा देही, गरम तेल हुआ ना। नहीं दीदी, नहीं, खाली मुड़वा दबा। नहीं, फायदा करी, तू ना समझत हू ना। दा थोड़ी सी हम पैरवा में लगा दी, हथवा में लगा देही, ठीक है? अच्छा, अच्छा। अम्मा पता ना कहाँ चाभी रख दे हैं, उन्हें हम कहे रहे गुड़ सुड़ कुल निकाल दा बहरे, कुल पेटी में बंद करे हैं, पता ना कब ले अइबो करिहैं। दुलहिन तू सोवा, हम चाभी लेके आ काढ़ा बनाए के कुछ लियावत ही, ठीक है? ठीक बा। हाँ, तू सोवा। थोड़ा सा ललवा के बचाई ले रहा, ठीक है? टोप धाप के ले ले रहा अपने पजरे, हम आवत ही बहन। तनी चली जल्दी बगन रहर के दाल बनाई दीही, नहीं तो छोटका जब ले रहर के दाल ना पी ना, तब ले दूध उध होई नहीं, और छोट बच्चा हुआ। कैसन बूत गया। अरे माँ बच्चा, कितना निक्कू के है तू। अले ले ले, शनिवार के बहन शनि नाम रख दी बच्चा के का भाई? हाँ, दद दद। हे दुलहिन। का दीदी? हाई ला दाल पीला छोटको, और ठीक है, और दा हम ओन्हे मीस देते, ठीक है, और तू पहले दाल पीला, ठीक? दीदी, दलिया रखा है, देखा है, कुल टुकड़ा टुकड़ी में लइया, अबे हम इन्हें सोवाए के दलिया पी लेत हैं। हाँ, ठीक बा, हम जाती धो देती ना। हाँ, ठीक तू टेंशन मत ला। ठीक बा। अले बच्चा, बच्चा। चली कपड़ा धो देही, पूरा कपड़ा धोए के बा, लल्ला के कपड़ा कुल धोए के बा। निरमवा भुलाए गिली, जाई निरमवा लेते आई। हे छोटको। हाँ। एक महीना बीत गया, अब तो कुल अथुआ होई गला, चला तनका बहरे घूम टहर ला, ठीक है? हाँ दीदी। हाँ, घूमा टहरा, अब ई जौन होए के तौन हो बीत बिता गल। और बढ़िया से मीसा घासा लड़िका के घाम उम दिखा देवल करा, घामे उमे लेके रहल करा, ठीक है? बड़ा दिन भर है ऐसन घाम पाए, बहुत टाइम से, आज कितना निक घाम भय बाटे। हाँ, सही कहा तू, ऐसे तो करी चला बहरे घूम टहल ला और लल्लो के अपन मीसा घासा करा, घामे लेके रहल करा, ठीक है? हाँ, हाँ, बच्ची तो मीजित खूनित हूँ तो सही बाटे। बच्ची रोवत बा का? हाँ, लगत है। जा, जा, जा लल्ला तर, हम जाती देखी गाय कोयर खैलस कि नाही। चलती तनी ओके कोयर डाल देही त। बर्तन कुल पड़ा होगा, धो धाय देही। अबे खाना बनावे के बा। अरे माई रे, अरे माई रे, कैसन हमारे एका बैग पेटवा पिराए लगा। ए अम्मा, अम्मा हो, अरे माई रे। अरे माई रे, चली अम्मा तर बताई। ए अम्मा हो। अरे दुलहिन, का होई अरे गया? हमारे पेट में बहुत तेज दर्द बा। अरे मोरी बहिनी, ऐसन त नाय कबहूँ होत रहा। बहुत तेज हमारे पेट में दर्द बा, बर्दाश्त ना होत बा। अच्छा, चुप मारा, चुप मारा, बेटवा के बुलावत है। जा लिया, जा, जा, जा। पहले ले जा, डॉक्टर देखावा, चिल्ला जिन। हे बेटवा, इहाँ आओ, इहाँ आओ। हमसे बर्दाश्त ना होता अम्मा, बहुत तेज पेट पिराता अम्मा। अरे दुलहिन के पेट पिरा, ले जा पहले डॉक्टरी चेक कराओ, देख का होई गया। एकर दिक्कत बा का कौनो? हाँ, हाँ। ठीक बा, लिया जात है। ले जा, देखा डॉक्टर का बतावत है। ले जा, दवाई देवावत है। चला फट से। बतावा, दौड़ दौड़ करत धरत रही है, बड़कऊ के संभार देहेस। अब एकर पेट पिराए लग, पता ना पेट उखड़ गया, ऊंचे खाले दौड़ी धूपी, का होई गया, का ना होई गया। ले जाए, अब चेक करावे, देखा डॉक्टर का बतावत है। कहो भौजी, का हो? इतना हम ना समझे रहे कि तोहरे पथरी निकल गया है। हम सोचे नॉर्मल कौनो गैस फैस बनाए होए, इतनी बड़ी समस्या होई। चला फट से तै। करे माई रे। का बेटवा? भौजी के पेट पिरात रहा, भौजी के बड़ी बड़ी लंबी बीमारी निकल गई। का भय? अल्ट्रासाउंड पथरी निकल गई। अरे बाप रे। एक खेती है हमार पतोह करे धरे वाली रही, अब इहो बीमार होइ गई, अब का करी? का बे अम्मा, का भे छोटको के? छोटका के बहनी पथरी होई पेटे में, अब का होए? चुप रहा तू अम्मा, पथरी उथरी ना है, नाटक करत हइये। अल्ट्रासाउंड में गलत बताए डॉक्टरवा। नाटक करे वाली दुलहिन हमार ना हउवे बहनी। कैसन अम्मा, ई हमें कति नाटक करत ही? केत्ता बदे नाटक करब भाई? रिपोर्टवा कर देख ले, ला देख ला हो, रिपोर्ट देख ला। का हम रिपोर्ट हम कैसन नाटक नहीं, केत्ता बदे नाटक करब? ऐसन कौन जा बहनी जा, अब तो तोहरे दुख परई बे, कहई दोन है। अब इन्हें ऑपरेशन करावे के होए। हाँ, हाँ। देखा तोहार मेहरारू ना ज्यादा बोलत ही। तू आखिर में गइले वाला है ना संगवा, नाटक करत अरे ही। देखे कहा दे रहे हैं। चला तू भौजी चला। चला, पैसा कौड़ी के इंतजाम करत है तो ले चलब तोहार इलाज कराई। अरे अम्मा, अम्मा हो। का हो? ऑपरेशन फॉपरेशन के चक्कर में मत पड़ा, वहीं देखा खियावत है ना गउँवा में दवाई उवाई। अच्छा। उहे कुल खिवा दे, पैसो बच जाए, आराम से ठिकाऊ जाए। चला सोचत है, देखी जैसे ठिकाई तो ठीक वही के बाटे। बतावा, अब माई के पथरी होई गे बाटे, अब जइहें ऑपरेशन कराए कहिहें त बैठिहें, कुल हमही के बनावे, खियावे, माजे के, बटोरे के पड़ी। एक काम करते, धीरे से निकर जाते नैहरे, हमार तो अच्छे अच्छे पार होई, हमार बच्चो ठीक बा, इहाँ से निकरे में भलाई बाटे, धीरे से निकल जात है। हे अम्मा। का दुलहिन? 150 रुपया दे तू, तेल मंगाई बच्ची बिदा, तनी मालिश वालिश करे बिदा। अच्छा, अच्छा। चला बहिनी, चला इंतजाम कइके देत हई, तेल मंगाइ ले, चला तोहई करे धरे के परे। काहे से कि गए ना इंतजाम कइके देहे पैसा कौड़ी, गए न ओकरे पथरी का ऑपरेशन करावे, अब तो उ कुछ कइ न पाए। जवन बात लियो मीत दबाई के दा लड़किया हम लेहे रही, जा तू अपन माथ धोइ ले, बनइ न आवा खाना उना। चुप रहा तू, हम माजे बटोरे थोड़ी न जाबे। हमार अबहिन कै महीने के लड़किया बाटे, एको महीना ना भे, इहे कुल करवावे के ना पहिले बताइ दियो तू। अरे बहिनी, एक महीना के होइ गया, यहाँ 10 दिन बीते तबे हमने कुल करत रहे। तोहार जमाना गए, साल भर के पहिले हम एक काम न छुअब। अरे। अगर इहे कुल कहबू ना करे धरे के, तो हम अपने नैहरे चली जाब, अपन ही करा करावा, हमरे बस के ना बा। अरे बहिनी, अब तो चिक्कन होइ गयू ना, तोहरे बस का ना आइबे। तोहार हमने मिलजुल के चिक्कन कइ देहे, अब तू निपट गया, अब तो नैहरे भगबे करबू। जा, जवन करत बने करा। ज्यादा बोला मत, हम कुछ ना करब, बतायत हई। हमार लड़किया जब तक 1 साल के होई ना, तब तक हम एक काम न छुअब, बतायत हई। नाही दुलहिन, ऐसन जिन करा, आपन कुछ नरमे गरमे कुछ कई कराइ ला, ओकर तबीयत खराब बा, जानत हऊ। तो अब्बे हम करब तो हमरे लड़कियों के तबीयत ना खराब होई? उहू के तो होबे करी ना। हमरे बस के ना, हम कुछ ना कर पाई। अरे घामे बतासे की हो। अरे हम कई ना पाई, हम छुअब तब ना, एक काम ना छुअब। आपन वही करा करवाओ, हमरे बस के नाई बा। हेलो। हाँ सुरेखा, का हौ रे? ए माई, हम घरे आइब रे। केथा बिना घरे आइबे? वहीं रहो, साइत वाइत पूछब तब मंगाइब। पहिले सुना, हमरे देवरनिया के ना ऑपरेशन भय बा पथरी के, अब्बे आई उही सब में हमें कुल काम उम कराई, हम रहब नहीं है। आय देवरनिया के ऑपरेशन भब का तोरे तकलीफ होत का? अब तोर पार कई देहे से निके निके मिलजुल के होक पार कई देना। का घरे आइबी? ये भैंस बियान बाइबो दूध पिए? हाँ, दूध पिए आइब और हम ये बनाई खियाइब थोड़ी रहो ना, ये खटिया बैठ के सेली है, ओने हम बनाई खियाइब। पगलई है क्या रे? सहूर से रहो मनई की नाय। जानत है, नान भरे लड़के तोर जाड़ा पाला में बेराम होए, कहाँ दवाई दर्पण देवाई? कुछ ना होई माई, बहुत अच्छे से बा हमार लड़के, टेंशन मत लेते हैं। तो करबी अपने मनई के। हम आइब, केहू के भेजत हऊ ना, एके बतावा। हम केहू के भेजब ओजब ना, जाड़ा पाला पार हो जाए, साइत वाइत बने तब आऊ। ना भेजबू तो हम अब्बे पैदल चली आइब। अच्छा, अच्छा, रुक जे, रुक जे। का इज्जतिया गोड़ के एकदम सोरी धई देत हऊ, सोर उखाड़े गई बाटू। का बहुत करी? मनमानी होइ गया हो तू। रुक जे, अबे हेरत हई, देखी टुनटुनवा फिर देखात होई तो ही पठवत हई। हाँ, जल्दी भेजा, ओकरे आवे से पहिले हम्मे आवे को घरे। अरे तू बिटिया हऊ, बरधा हऊ? कुछ ना है, तू भेजा बस। कुछ ना है, यहीं भेजा। रखत है, रखत है। देखा कहाँ से मिले थे। रखत है, हम तैयार हो जात है, जल्दी भेजा, जल्दी। आवा भैया, बैठा। का बैठी, हमें जल्दी बा, हम आ अरे, कैसे चला, बतइबे कुछ? अरे, सुरेखा का नहीं आए? अरे, कैसन आना ही आए है? बैठा। चला भैया, चला, हम तैयार है, चला। चला, चला, चला। ए, माई गोड़वा धइला। हट्टा, गोड़वा धरब। चला, तू चल, तैयार हो जल्दी। अरे, जिन जा, कहाँ जात हऊ? अरे, हम ना करब, ये हमसे काम मत करवावा। हट भैया, हट। कहाँ जाई हैं ये? अरे भैया, अरे, छोड़ा, बूढ़ा बैठा। चला, चला, चला। अरे, अरे, बैठा, बैठा। अरे। अरे, उन्हें छोड़ा, चला, चला, स्टार्ट करा तू। कहाँ जाबे रे हे? अरे, हमार पतोह बेराम बुआ हॉस्पिटल में बा, ई तो भागी जात, अब का करी? अरे हे दुलहिन, जिन जा हो। आवत है नहीं, बनाई खियावा, हमरे बस के नाई बा। चला भैया तू। चली ना? हाँ, चला। अरे जाइता, एकदम दिमाग खाई है। अरे राम। बनाई खियाओ, गोड़ मीजू। अब आई है हमार पतोह हॉस्पिटल में परी बा, तो भागी जात बा। भौजी, एकदम बचाई बचाई चलू, जवन होबे ताजा ऑपरेशन भव, टाँका गड़बड़ाइ जाए, टूट गया है अगर, तो फिर लियावे का खोए, ऑपरेशन करावे खोए। दर्द करत है बहुत तेज। बहुत तेज दर्द करत है? बचाई बचाई चला, अब तो जनते हऊ, पथरी का ऑपरेशन भवई बा। संभार के चला। मेहरारू हमार बा, संभारे, टेंशन जिन ले। हाँ, सही कहत हा देवर। हाँ, चला। का बताई दुलहिन, आवत होई ऑपरेशन कराई के, उ तो भाग ले है सब काम। माई रे! का बेटा? भौजी का ऑपरेशन कराए देहे है, जौन हो डॉक्टर कहन बहुत संभार रही, अगर टाँका टूट गया है, तो बड़ी दिक्कत होए, फिर से टाँका चलावे के पड़े। अरे बेटवा, सही कहत हया, इन्हें ले चला सोवावा, उ तो तोहार मेहरिया भाग गई। कहाँ भाग गई? नैहरे गई, दकवन टुनटुनवा आए रहा, नहीं लिया के गए। का माई, का झूठ बोलत है रे? हमार मेहरारू अइसन करी ना सकत। अब भौजी के सेवा सत्कार करे रहे कि हमार मेहरारू कहाँ जाए? जा देखा, जा हेर ला, देखा बा। सही में चली का? हाँ। रुक माई, हम फोन लगाई, कैसे गइन जवन हो भौजी के छोड़ के। हेलो। हेलो। कैसन चली गई रे नैहरे तै, जौन भौजी का ऑपरेशन हम करावे गए बाहर? नदीगाड़ू, खटे बिदा बैठी का हम? मूड खराब करे हऊ, आई बुढ़ी ससुरिया में गिराई तोड़ब तोहैं। जाता, आई के तोड़बा। तब हमरी दा ना देखाना, अब भौजी बिदा जांगर होई अब तोहरे। जा भौजी के लइके करा रहा। मतलब इतना गलत काम करी, अब भौजी का करी, अब हम सेवा करी? तब के करी? तू ना करबा? चल रखत हई। माई रे, टेंशन जिन ले, भौजी सेवा हम करब। अरे बेटवा, देखत हा, उनकर ही सौर परी रही, खट खट मरि गई। पिसुआ, छवानी, टुकड़ा, कचारा, पछारब, देब, लेब, हरदम एक गोड़े खड़ी रही। जब वो चिक्कन होइ गइन, तो भाग लिहिन, इतनी चतुर, इतनी चालाक। का रे माई, का करी, अब तो गलती करही बा, तो टेंशन जिन ले, हम करब ना, हम करत है भौजी, चला लिया के चली, चला तोहे सोवाई इतनी बड़ी खटिया पे। उस्ताद हइन हो, इनकर संभार देहेस, राता दिना एक गोड़े खड़ी रही है। दाल, नून, पिसुआ, छवानी कुल कई के, खियाई पियाई के, नहीं जब तैयार केहेस, करे ले आए होई गइन, आज ओकरे दुख परा, अपने निकल लिहिन, फुर्र होई गइन। इतनी बड़ी चालाके हइन, बतावा। हम तो इतनी बेला परी है, हम तो केथऊ नाई बाटी। भौजी, आराम आराम से चला, तू टेंशन जिन ले, हम हई, तू बैठा, आराम आराम से सोई जा, धीरे धीरे सोई जा। अरे हम सोएब तो पलक के करी कुल कमवा हो? तू टेंशन का लेत हऊ? हमार मेहरारू धोखा दे दे चली गई, लेकिन हम तोहार सेवा करब। तो चाय पानी नाश्ता खाना बनाब रे, हम खियाई, तू आराम से सोई जा खाली बस। देवर होखत तोहरे जैसा। सोई जा, अब जात ही तो हम दाना पानी लेके आवत है। बतावा, ऐसने मुसीबत पे उन्हें जाए के चाहत रहला। हम यहाँ पथरी का ऑपरेशन कराए, उधर हमार अम्मा पैर से विकलांग हई, कैसे करिहाँ काम धंधा, कैसे हमें चाय नाश्ता दिहाँ? हम ना खाइब पियब त कैसे हम चलब, कैसे जल्दी बगन ठिकाइब? बताओ, एक ठे उ देवरानो रहले तो हमरे ऊपर छोड़ के चला गिल। ओतना दिन हम उनकर कह देहे तब नाही, आ जब हमार करे के भल ना त हमरे ऊपर कुल आँच के भागे। एक ठुआ देवर बाड़े बेचारू, अपन समझत हैं, करत हैं। बताओ, मनई बाड़े, कैसे करिहाँ, कैसे ना करिहाँ, हमरे तनको समझ में ना आवत है। हमरे टेंशन बेरो बेर बढ़त जात बा। जब से हमार बिटिया नाती के लेके आई बाटे ने, तब से हम उही में परेशान है। धान कहिए सटका बा, लेकिन हमार पूरे माई! माई रे, हम अपने ससुरे जाबे। हम तो कहीं भुखान है, यही चाभी माने। नाही, भुखान नाही, ई घरे खाना खात खात जीव उबियाई बा। हाँ, जीव उबियाई, तोहार धाय वहाँ जीव उबियाई, धाय यहाँ जीव उबियाई, कहाँ जाबो? सुना, सुना, उनकर ऑपरेशन भय रहा। अब उन ठीक होइहन, पड़ोसी के फोन आए रहा, बतिया, कहा बे बहिनी एकदम चलत डोलत बा। अब हम जाते, हमें काम वाम ना करे के पड़ी। तू इहे लखत हो, इहू जांगर चोरावत हो, हूँ जांगर चोरावत हो, अब वह भी न सजी हो। तोहरे घरे का बा, एक्के में सोवा, एक्के में बनावा, वही में भैंसियो बान्हत हऊ, न कूलर बा, न पंखा बा, न कुछ बा, एकदम उबियाई गई रहत रात। हम जाबे। अरे जब आए रहू तबो तो हमरे वैसे ही रहा, कूलर भैंसिया निपोरवा आई हो बतावे हमका। का करी त हमरे जगह पाती कमी बे, तोहे बिने व्यवस्था कई दे। मार महल ससुरन तोहरे रहा तबो तो भाग के चली आऊ। हाँ तो जात है ससुरे ना, अब ससुरे जात है, अब रहब थोड़ी ना। हाँ, अब आऊ जिन, ओरहन जिन देहू हमरे लगे। भागी भागी आवा, भागी भागी जा। का ओरहन देइत है, हम जात है बस। जात है, जा। ई ने एकदम छछुन्नर है, जहाँ काम परे वहीं भागे लागे। अब गर्मी आइ गई त कहत बाटे कि हम ना रह पाइब, अब तक जाड़ा रहा दबाई के रही, अब सोचत बा जा पंखा क हवा लेब, कूलरे क हवा लेब। गरीब मनई, हमरे किहाँ कौन व्यवस्था बा? अरे अइबू भैया? अरे भैया, इतना इतना तोहे हेरे तब जाके तू मिला है। चला तनी पहुँचाए दा। लड़कवा लेहे चला। अरे लड़कवा ही रहे, पहले उहाँ कंडीशन देख लेब कैसन बा तब। अरे तब जा ही रोइबो का। अरे कुल मिला भड़क जइहें, रोई ना, माई हमार देख लेई, चला। तोहरे मन खोई बिहाने भागत कइबू, अब की हम आइबो न करब, जा। अरे भैया, आई जाया। कहो भौजी। का हो? इतने जल्दी हम सोचे ना रहे तू ठिकाई जाबू, लेकिन जना ठिकाई गयू, हमें बहुत जौन हो आत्मा क शांति मिला। अरे देवर, तो नहीं, नहीं भैया, नहीं, एको दा तू पानी वानी ना पीता। अरे, ई तो छोटको आई गई नी। अरे भैया, बैठा हो भैया। का करे यार, कुल छिनिया रे? अरे, ऐसे काहे डांटा था? तोहाई के कहे से आवे के? के बुलाए तो करे? अरे, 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 अरे! के बुलाए से? जब कुल काम हमार पड़ रहा, हाँ। तो गए रहू तू माई लगे। आज जब हम ठिका गए, तो ससुरे का माजा। ए, नौटंकी ना यहाँ। काहे छोड़ी? हाँ? केथा बदे तू यहाँ तोड़ दे मार के। केथा बदे? हमार घर दुआर ना होगा। नहीं, तोर कुछ ना बे। काम खत्म तोर, भाग यहाँ से। हाँ, हट जा, जाना ना ढकेला मत। कुछ ना। दिमाग ना खराब करू, जाऊ हट यहाँ। बतावा। अरे भगाई दे, टिकाई न दे भौजी। घर आसान पड़ जाता तब भागत ही। आई है, ये घर ही भाई है। इतना हम सेवा सभाकन कहाँ भी। अरे गलती है, ये माफ कर दे, हम गलती फलती तू जाबो हटे। एको गलती ना। जौने हाथे गोड़े आए ना, हाथे गोड़े जाए। और का? काहे भगावत जात है? हे अम्मा, हे अम्मा, रहा दो। ना, हम ये रहाई दे। इतना हम इतने विपद में रहे हैं, तब तो भाग। कैसे बार बार बैठा है? उठ, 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 उठ। हे, एकरे लाज नाय लागता। जात हई, चिल्लात जाओ ही। देखा, आई थुकावे, बने पर के सब हई ही। बिगड़े पर तो भागिन, झोरिया झार भागिन कि अब हमें रोटी पोवे खोए, बनवे खियावे खोए, एकर सेवा करे खोए बड़की के। लपस जान बचाए के भागिन, अरे राम हो राम। कहाँ ने टिके दे माई, जैसे आए न वैसे भगइबो त करे। भगवान ऐसन परिवार केहू के जिन दे, उफर पड़ जाए ऐसन परिवार जे करे रहे। सही कहा थई। हाँ। चला भौजी। जहाँ बीत बिताए गरम तब सोचनी कि चली अब ससुरी बैठ के खाई। बैठ के खाई, हाँ। फिर भौजी बना बनाई दे। हाँ, आवे उन्हें देबे बना बनाई। चला, चला। काहे से हमें देहे रहनी है ना।